बाऊ, ए बाऊ, अरे बाऊ राजू सोवा हन कि देखी सासो चलत बा, कहीं चला तो ना गए हन। बाऊ, ए बाऊ, इन तो राजू पता न कौन गहरी नींद में सो जात, लागत पानी फेंके के पड़ी। बाऊ! अरे राजू, तू सोवा आया? कब से जगावत ही बाऊ, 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 तू सुनते ना है राजू। जा ससुर, इतना बढ़िया नींद लाग रही, इतना बढ़िया सपना देखत रहे, मारा कुल चौपट कइ दे। सपना? बस ये पनिया मुँह पोढ़ा दे। कब से जगावत ही, उठते ना है तू राजू। अरे इतना बढ़िया सपना हम देखत रहे। सपना अपना छोड़ा, है खुशखबरी, पहले आशीर्वाद दाम में। कैसे खुशखबरी? देखत है, देखत है का होई? का है? अरे हमार पासपोर्ट आइ गए। पासपोर्ट आइ गए? हाँ, अब हम जाब लंदन। हाँ, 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 अच्छा, जौन बनवाए रहे त। हाँ। हाँ, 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 हम जाब जहाज बैठ के, सन्न से। जहाज बैठ के? और का? ई साइकिल से जाए वाला पासपोर्ट थोड़ी हो। जहाज बैठ जाबे? और का, जहाज बैठ के सन्न से ऐसे उड़िया हम आसमानी में। आसमानी में कहाँ, वहाँ चला जाबे, चाँद पे चला जाबे? अरे राजू, चाँद पे ना जाए के हो। तब कहाँ जाए के? जाए को अमेरिका, वहाँ कंपनी में नौकरी लाग बा हमार। अच्छा, अमेरिका। अमेरिका। कबो तू गया जीवन में? हम तो ना गई, तब कहे ट्रेनिया। अरे राजू, ट्रेन के ना पासपोर्ट होई। तब कथुआ का? ई प्लेन के बा, प्लेन के। अरे राजू, मारत का है? ऐसे बोलने, हवाई जहाज के इंग्लिश में बोला था, इंग्लिश पढ़े है या? अंग्रेजी ना पढ़े है तू? अंग्रेजी पढ़े है या? अरे राजू, तोहार तो बहुत चर्चा बा गाँव में, तू अंग्रेजी बहुत तेज पढ़ा था। ना देखा तो रुका राजू, तो हम खोल के दिखाई ना। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। खोल के? हाँ, खोल के दिखाओ। देखा, पासपोर्ट, रिपब्लिक ऑफ इंडिया। अच्छा, सही बानी बनवाई ले। और का? अरे राम रे राम। चल तब ठीक बा, तब जाए तैयारी कर फिर। अरे बाबू, हम बहुत बहुत खुश है, अब हम जाब। नौकरी लग, दादी कहाँ गए? दादी, दादी घरा ना देखात राजू। घरा वरा होई, देख, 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 ओके कह रहा भाई। अरे हम खोजत के आए हैं। गोड़े रखबे। और का? आशीर्वाद लेके तबे न जाब हम। अच्छा। हाँ। देख, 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 हरिन कहीं बाय। दादी, ए दादी। हाँ, अरे तई दादी, ए दादी, इतना ससुर खुशी भयन, दादी, दादी करे हैं, दादी जैसे काम वाले। अरे दादी। अरे भैया। आशीर्वाद दा। अरे तू दुनिया में अच्छे से रहा भैया, कहाँ जात है? दादी हम जात हई। अरे कहाँ भैया? अरे ऊपर। हाँ? अरे ऊपर ना। हाँ। अरे जहाज से अमेरिका जाए के बा। अच्छा तोहर नसीब भैया, साथ दे दे। हाँ दादी, हाँ। तोहर लोग के आशीर्वाद से हमार नसीब जाग गए। हाँ, हाँ। अब जाके अमेरिका में ड्यूटी करब, पैसा भेजब, खूब पैसा भेजब, तोहर लोगन खुटिया खुटिया रखू। हाँ, खूब पैसा भेजी, जात बा, हवाई जहाज में बैठ कैसे जाई, उड़ जाई गप से ऐसे। खूब ऐसे उड़ के जाब हम। हाँ। ओकर नसीब तेज होई, जाई हवाई जहाज पे। हाँ, ई हमरे बाबू के नसीबे ना जागे, नहीं तो ना उड़ के जा लगे होते ऊपर। उड़ के जा होते। चल अच्छा ठीक बा, ऐसन कर, कैसे जाबे तब? ई पासपोर्टवा बनाए काम चली, वीजा उजा लागी तब जाबे? राजू, जब पासपोर्टवा आ गया तो वीजा आ जाई ना कल। अरे वीजवा के भेजी, अपने मने वीजवा आ जाई? आ जाई अपने मने, डाक द्वारा। हट सारे, तैने तो कुछ पता कहाँ, सारे पासपोर्ट बनवाए के लाए, रुक, अब हम एजेंट जात हई। आके एजेंट बा बहुत बढ़िया, वही के लगे जात हई, रख। हाँ जा, ऐसा एजेंट पकड़ा जौन दलाल उलाल ना होए। हाँ, एकदम दलाल उलाल ना हो। चल, एके ले जा, एके ले जा, माइक रख, माइक जरा अंदर रख, देखे, रखा माइक। जुआ हुआ ना काटा, फर्स्ट क्लास, बहुत पैसा लाग बा, फर्स्ट जा, दौड़ी, दौड़ी। ये बाबू, अब हम चला जाब, सन्न से उड़ के। अरे राजू। सन्न से उड़ के, बार बार हुआ के बतिया कहा, चला जाओ, आओ, सन्न से उड़ के। ससुर उड़ के चला जाबा, पता न जाए पाइबे न पाइबे। जाए पाए राजू, तू चला पहले एजेंटो पकड़ा पहले बढ़िया के कोनो, जौन दलाल ना होए, नंबर 1 एजेंट पकड़ा। अच्छा, चल। हमें जल्दी से जाए के बा। हाँ, चल, ही रहो, हम जाते एजेंट के बात करी थे। हाँ, जा बात करके आवा जल्दी बाबू। मजा आया, एक सरवा पासपोर्ट बनी गया, 5 साल के देहे रहे, आज आए है। अरे राजू, कब सब देख के चला बुढ़ौती में। कहाँ तक जात है रे झगड़ुआ? अरे कम से कम देख के चला, चाहे जहाँ जाई। का देख के चली? जात रहो हम जौन है तो मार देत ही धक्का, हम तोके देखत ही धक्का मारत है तो हम जानत है अरे बिता जरूर करबे। वैसे देखत है बहुत खुश हुई, कहाँ भागा चला जाते है। तै सारे रास्ते में पड़ गए, समझ ले हमार पता न काम होई कि नहीं होई। अरे एक दाई बता दे ना, कहाँ जाता है, बड़ा खुश है। अरे एक काम बहुत खुशी वाला काम है, उहे करवावे जात है। कौन ऐसन काम बा जौन हम न करत हो, बतावा। ते करबे? काहे न करब? बताई? हाँ, बतावा। केहू बताए मत, लेकिन चोरी चोरी काम करवावत है हम। ठीक बा। हाँ? ठीक बा, बतावा। अरे यार, हम कहत रहे, हम अपने लड़के को पासपोर्ट बनवाए रहे हैं। सही में? हाँ। अच्छा। और वही बिदा पासपोर्ट बन के आई गए कल यहाँ। अच्छा। वही बिदा एजेंट खोजत है, एजेंटवा मिल जाता तो ठीक रहा। बे राजू, हमसे बड़ा के दलाल है? दलाल है? अरे नहीं, हमसे बड़ा के जौन एजेंट भेजे वाला? एजेंट है कि दलाल है? अरे राजू, एजेंट बहुत जने के भेज दे, कमाए कमाए मनई होई गए। तो यार, हमरे लड़कियों के लगौते कौनो में यार, वीजा उजा होए, तगड़ा वीजा लगाए, तगड़ा एक नंबर, जेम्मे सरवा कम से कम 2-3 लाख रुपया महीना खोए सैलरी। एकदम बहुत नंबर एक की वीजा बा। अच्छा। दुई वीजा बा। दुई वीजा हो? हाँ, दुई डब्बा। अच्छा, बताओ, बताओ, जल्दी, जल्दी, दुई वीजा। एक ठे में देखा, मुर्गा के अंडा देवा। मुर्गा के अंडा देवा कोई? हाँ। ई कौन वीजा है भैया? मुर्गा के अंडा देवाई? विदेश में कुल होत है। अच्छा, विदेश में कुल होत है। और एक ठे सुना, बार बनावे वाला। बार बनावे वाला? हाँ। तो ऐसन कर भैया ने, उहे बरवा तो यार हमरे लड़कवा ना बनाए पावत। बनावा या जाई, आपन जानत हन बनावे ना। अरे मोरी माई, आपन जानत है? हाँ। हाँ, आपन बनाई लेत है, आपन बस, बनाई। बस उतना, बस ट्रेंड होइ गए समझ ला। वहीं जाए पहुँच जाइए ना तो खुद एकदम आपन बनाओ बनाओ दूसरों को बनावे लगे। अरे बाप रे बाप, एक नंबर पे बात बताए, समझ ला आज तक बार ना बनाई, लेकिन सरवा आपन बार बहुत बनावत है। बिना मेहनत के 2.5 लाख रुपया महीना मिली। अच्छा, बिना मेहनत के? हाँ। अच्छा, अच्छा, चल ठीक बा, तो वीजा लगाओ, कहिए तो मंगावत है वीजवा, बात कर। ठीक बा, बात के बताई थे, बात तुरंत भेजी थे। देख भैया, बिहान परव में निकल जाए के चाही। एकदम निकल जाइए राजू, आज रात तत्काल मंगाए देब, राती में आ जाई वीजा। अच्छा, हाँ, तत्काल काम हो जाए? हाँ, सुबेरे एकदम उड़ जाइए। यार, पहले तो बहुत टाइम लागत रहा। नहीं, अब ना लागत, अब तब ये बताओ, ये बताओ पहले, भाई, चुप रहा भाई, ये बताओ, तो मतलब कि पैसा वैसा कितना लागी? पैसा लागी 1,20,000 रुपया। 1,20,000? हाँ। अरे, हम तोर घरे गाँव खई, थोड़ा कम में तो काम चलाई लेते, पैसा वैसा तो आवत है, तोके कम से कम 2-3 लाख रुपया दे दे खुशी के मारे। पतोहिया बाय? हाँ भाई। चला ठीक, पतोही बाय ना? हाँ, पतोही बाय। चला तोरे खातिर जौन 20,000 कम कर दे। तो पतोहिया का कर देता, हमरे पतोहिया पूछा थे, पतोही बाय। अरे तो आ यार, तनकी घरा ओरा दाना पानी कर लेवा करब। अच्छा, दाना पानी करे अइबे? और का? चल ठीक बा, तब जाई हम? जा, हम जाते हैं। हाँ? जा एकदम तुरंत एकदम, हमरे के यहाँ पहुँचा, हम तुरंत एकदम उड़ाई थे ना तोरे लड़किया के। तब चल कुछ बता, थोड़ा जौन है कब आई तोरे के यहाँ पे? जा लेके आवे, जा से ओकर डॉक्यूमेंट लेके आवा, हम तुरंत अप्लाई करी, आवा वीजा तुरंत। डॉक्यूमेंट लेके आई? हाँ। चल ठीक बा, जात ही। हाँ, जा। हाँ। अरे हमरी ललुआ, कलुआ। ए बाबू। जहाजिया लेके उड़ी जाई रे। आओ हो। मत रो राजू, आइ जाब हम। चला, मैं विदा ना करबा। जात है? और का? रोवा मत, के जरे मत रोवा। का भाई, कैसे चिहुकत है राजू? करे जुतवा डोरिया ना बान्हे है। अरे, तैने ससुर जात है ना, अमेरिका, लंदन, लंदन जात है, जूता बान्हे चौरो ना हर, गोड़ हर कर। वहरे करे रहो, सताए। अरे राम राम, जुतवन बान्हे देई का? का भाई? जुतवा बान्हे दे। बनता का है राजू, हमरे बान्हे ना आप जूता। तुम्हें कैसे बनबे यार लो? अरे वहरे कर रे। क्या है राजू गिरौदा काम में? अरे राजू, कर दो बा। रुक दे, ज्यादा नौटंकी मत कर। नौटंकी ना करती, जल्दी से बांधा में जा को। कैसे बैठबे? मुड़िया निचवा कैले, वो पिछोड़ा ऊपरा कैले। ज्यादा बकवास आवत बे, चल। चला थी। अरे राम राम, लुंगी। माई। का भैया? ए माई। का भैया? अरे खड़ा हुआ जल्दी से, जात है विदाई करा हम। अरे भैया, जात है। जात है। जात है दुनिया में भैया। आपन ख्याल रखू बे। अच्छा भैया, अच्छा। हाँ, तू आपन ख्याल रखू, बाऊ ख्याल भले से मत रखू, लेकिन आपन जरूर रखू। अच्छा भैया, अच्छा। हाँ, जा फिर, चला बाऊ, चल। ए बाऊ, हम जाते अमेरिका ना। रुक जा, रुक जा। का रुक जा राजू? अब भाई साइकिल ले ले तब चलब। अमेरिका जाते तो बाहर मत हल्ला कर। अब रे जल्दी। आवत ही बाबू, आवत। जहाजिया उड़ जाई। आवत ही राजू बाबू, जल्दी लाग हो। दूसरा बैठ। बैठावा पहले हमें। बैठ। बैठे। अरे बाबू, बस, साल तने वैसे बैठ जाते। जहाजिया कैसे बैठ पे? ऐसे जहाजिया गोड़वा। ऐसे तो सिखाया। अरे बाप। हाँ? कैसे बैठ जाते? जहाजिया कैसे बैठ पे? सारे बाहर गोड़ कहीं बैठे थे, बैठ। सही बैठ। सही बैठ, जल्दी कर, उड़ जाई जहाजिया। री मुरी माई, पैसवा डाल करी कहाँ रे? बताया बाबू। चल सही से बैठ। चली बाबू। हाँ, हाँ। किराया उराया बा? नहीं, नहीं। अबे, जाना था, पाँच पतोहिया बेचारी विधवा। अरे, अरे, मरी माई। क्या कैसे बैठा रहे रे? चलो, उठा दे। उठावा राजू, करेजा तोड़ दिया राजू। उठे। अरे, ई तो लेट में लेट का ही देत बा, यहाँ सरबत। तो कुल्ला करे बैठा रहे, साइकिल पैसा उकरी उकरी बार बार साइकिल बैठ जात है। तू राजू कमरिया मरिया तोड़ दिया राजू मर्दा। चल, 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 जल्दी कर। जहाजिया कैसे बैठब राजू अब? जल्दी कर, जहाजिया बैठ बे। चल। अरे राजू, सुत रहा भाई बैगवा, कितना भारी बाटे, का का भरे यार तू? लेके दे। बैठावा राजू। कहाँ मत अब की पारी बता देती। सही बैठ, दोनों कोरी गोड़ कहीं बैठ, दोनों कोरी गोड़ कहीं बैठे लटका के। अरे राजू, कहाँ तोड़ दे तू हमारा, कैसे चलावा? पिछोड़ा भभात बा बाबू। चल। आराम से, आराम से बाबू। अरे दादा, कहाँ जात है? कहाँ जात है? कहाँ जात है? जात है बनारस के छोड़े। अच्छा, चक्का से कैले होता? पैसा तोहार बाप देहे, चार चक्का कैले। ई साइकिलिया हमार चार चक्का से कम बा का? तो तू पैसा वैसा कुछ बढ़बे न करे के जाते हैं, अमेरिका जात भी, हमार लड़का। जा, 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 तब जा, जल्दी जा, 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 भागो, जा। अरे राम, राम, फिर करवा गिराई। अरे मेरी माई, उठ रे, उठ रे। अरे राम, अबे, अमेरिका, अमेरिका ना जा। तू राजू बार बार गिराता, हड्डी गोड्डी तोड़ देता हमार। देखा, देखा, देखा। रह दे, रह दे। जवानी जोश चढ़ा बा, कहाँ तक देखाई बा? अरे जाता हुआ गाड़ी खड़ी बा। कहाँ? बनारस पहुँचा दे 2 घंटा में भाई। कहाँ खड़ी बा रे? वो देखा बा। अच्छा, अच्छा, हे, ऐसन कर, हे, ऐसन कर। हाँ। राधे, उतर, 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 जल्दी कर, वो गाड़ी जे, उतर, ये पे ना पहुँच पाए, जल्दी कर। ले, जल्दी सुधर। करिया तोड़ दे राजू, कहाँ करिया तोड़ दे, ससुर बैठा वैसे रहे। यहाँ, यहाँ समझाई देई, का, का करे, जहाजी के नियम का होते, कैसे, कैसे जाबे, उल्टा सीधा काम मत करे। हाँ। जहाजी में जाए, हाँ। जाने? हाँ। एकदम फर्स्ट क्लास जाए, तो जब जहाज उड़े लागे, अच्छा। तो एकदम जान ला, हवा ववा ना लागत। अच्छा, अच्छा। पंखा उंखा ना लाग रही, मुड़ी निकाल के ऐसे एकदम हवा ले खूब, कोनो दिक्कत ना बस। मुड़ी निकाल के हवा लेवे के बा? हाँ, और एक बात यह है, वहाँ जा कोनो लड़की उड़की चक्कर मत पड़े। ए बाबू। हाँ। हम तोहरे खातिर ना हाँ। एक ठो रसियन लेके आए वहीं से। अरे रसियन, रसियन के चक्कर में तय मत पड़, सारे तैने हमरे बिदा लेके आइबे। और एक चीज और बताई दी। हाँ, बतावा। समझे? बतावा। वहाँ के कानून बहुत खतरनाक हो, सरिया गरमा के गड़िया में डाल देंगे, बताई देते हैं। हाँ। गड़िया में सरिया डाल दिए? हाँ, सरिया डाल देंगे। और वहाँ जाए तो फालतू मतलब ना रखे, जवन काम मिला बा उहे काम करे, दूसरा काम मत करे, तो बाका का दे तो। ठीक हो बाबू, ठीक हो। हाँ। वह काम करब हम। जे, जे, जल्दी कर, जल्दी, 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 जल्दी। चल। चल, अरे राम से चल। चलो। अरे का हो दादा, का हाल बा? अरे यार, हाल तो ठीक बा। अरे खेत देखा तनी। हमके चली तोहू से मिल लेई, तनी तोहरे लड़कियों से मिल लेई। लड़कवा कहाँ है बे यार? भाई 3 साल कहाँ पूरा होइ गया, तहूँ भेजे रहा था, तब तक लड़कियों को देखे आएगी। बे राजू, हम सोची आइ गए हो घरे। के? तो लड़की नाही बे, वो फोन लगावे जात रहे, तब तक तय आई गए। अब भाई आए होए ना, पैसवा वैसवा ना भेजत बे यार, कहे रहे 2 लाख रुपया महीना देई। तो मर्दे नहीं, तू तो हम दिल्ली गए रहे घूमे, तो लड़की दिल्ली में बे आई गए। दिल्ली में बे? तब का? अरे सऊदी चला गया रहा, वो अमेरिका, तो चलो दिल्ली आई गए। का करबे, भाग गया मैं से। भाग गया? हाँ। अरे राम राम, कुल पैसवा डाढ़ और कह दे का, आज कम कम 6 महीना होइ गयो के गए, 1 रुपया घर में भेजे ना बा, और जेकर ले दे ओकर ससुर हम दे ही ना पावत हई, कर्जा गाड़ी में लगा हो, हाँ? समझे में चाही? लावा फोनवा लगाई, बतियाए ला। लगाओ, लगाओ, कहीं लगाओ, ये लोग बैठा रहे, हमरे पता ही टच वाली मोबाइल दे दे, हमरे समझे में ना आवत बा। लगाओ, हम तो कौनो आज लगाई देंगे, तो आई के हमको तो कहीं लगवाई ले। ले, घंटी जा, तो बतिया। अरे सरवा, उठावे कब ने? उठाई, उठाई। 20 बार लगाए सारे के फोन आज दिन भर में, रोज 20 बार लगाई सरवा, फोन ना उठावत बा। नया नंबर ओकर हो। हाँ, नया नंबर देखा, उसे कह उठावे। हाँ, नहीं तो पता ही एक नंबर और लगाई दे। हेलो। हेलो। हाँ, के बोलत बा? Who are you? हाँ? Who are you? Who are you? हाँ, who are you? के बोलत ही? ई कहत बा, who are you, की बोलत ही? यार, मतलब? अरे सियार ना सारे, तहूँ पगले है का रे? ई who are you कहत बा? ये तोहरे समझ में आवत, हमसे का पूछत है? अरे भैया, हाँ, हाँ, अंग्रेज है। हाँ, हाँ, हमरे लड़कवा करा वही बात है वही। अरे भैया, तनी बात कराए था, हिंदी में बोलत है, हमरे इंग्लिश ना आवत है। What? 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 अरे बैट ना खेलत बा यार, मैं बैट खेले के भेजे है यार। तोहन बैट ना खेलत बा। हेलो, एक्सक्यूज मी, हेलो, हमारी आवाज जा रही है? हाँ, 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 हमारी आवाज जा रही है। या, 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 ओके। अरे यार, ई का बोलत बा? या, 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 ओके रे। कहीं और लगा दिया का तैं? अंग्रेजी में बोलत बा का? हाँ। अरे सारे पगला, हिंदी में बोल रहे, तोर बाऊ बोलत है। अच्छा बाऊ, बाऊ जी। लाओ, लाओ दे। ले अभी। हेलो। हाँ बाऊ, पालागी। हाँ, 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 खुश रहा, खुश रहा। कहाँ बाटा? अमेरिका में बाटी बाऊ। अमेरिका में? हाँ। तो अमेरिका में बाटा तो पैसा वैसा भेजबे? 6 महीना गए हो गया। बाऊ, जौने काम में तू भेजे है, हाँ? ये एको आदमी के मुड़े में बरवे ना बा। मुड़े में बर ना बा? नहीं। तब कवन काम, तब का करत है ये जो मुड़े में बर ना बा तो? ए बाऊ। हाँ? एक ठे लवंडिया सेट करे वाला ड्यूटी लगा बा। अरे मरी माई, माई, वही बर्बाद होइ गए। तारे कुल पैसा हिट गई ना बता। अब लगी फंसाई ले। नाही बाऊ, फंसाए नाही, पैसा कमात है, अबे कलिया ड्यूटी पकड़े है। अच्छा, कलिया पकड़े है? हाँ। अब तक छोड़े रहे? अब तक उ कमवा ना मिलत रहा बाऊ। अच्छा, कमवा ना मिलत रहा? नाही, पता नहीं दलाल को तू पकड़े रहा, राजू ले जा फंसाए देत हमें अमेरिका में। चल, जोर जोर मत बतिया, हम फ्री बा, वही हमर लगे बैठा बू। चल, चल, रख, रख जल्दी से। बाऊ। हाँ। पतोहिया तोरे याद आवत बा हमरे। पतोहिया तोरे, तोरे तबे तो है, ससुर भेजते ही ना रहे, हम जानत है तू ये ना रही, पक्का 10 दिन में भाग के चला आवत है। पतोहिया, पतोहिया चक्कर में। ओकरे बिना ना रह पाई बाऊ हम। आवा ओकर गोड़ दबौता काहे ना आके, जब ना रह पाई तो। ए बाऊ, बहुत याद आवत बा हो। याद आवत बा? तोहार ना, हाँ। करुआ के। बाप मतारी के याद ना आवे, मेहररुआ ज्यादा याद आवे। मेहररुआ ज्यादा याद आवत है बाऊ, रतिया में सोवत न हमरे लगा। बाप तेरी की, कैसा लड़का करे, लाज शरम ना लागत बे। काट रहे, फोन काट, फोन काट, फोन काट सारे, जल्दी जल्दी पैसा भेज दे फटाफट। खाता नंबर देत हई। ठीक है बाऊ। खाता नंबर लिख। बोला। लिख, 6364। 6364। और पाँच बार जीरो। और पाँच बार जीरो। हाँ, और 212102। 212102। हाँ, 02। अच्छा, 02। हाँ। 2। चल, चल, काट। अरे, उसे ना पूछा तो यार, सारे तो है कहाँ? तो है कहाँ, तभी बताओ। अमेरिका में है बाऊ। अमेरिका में बा। वो झूठ बोलत बा, अब हमसे दिल्ली मिला रहा। दिल्ली मिला रहा? तो विश्वास ना होता बाऊ। नहीं रहा तो विश्वास बा, विश्वास बा। दिल्ली में ना बा यार, अमेरिका में बा। तो हम वही आज चुतिया बनावत है। अपना भेज के कहा थे दिल्ली में बा। तोरे मेहरारू कसम हम अमेरिका में है। देख, अपने माई कसम खाए का, तोहरे मेहरारू कसम, बहुत अच्छा लड़का हो। अपने माई कसम ना, तोहरे मेहरारू कसम। करे हमार मेहरारू ओकर माई ना लगी। अरे तोहरे लड़का हो न उ, जैसे तू चूतिया वैसे वो तोहर लड़को चूतिया। चल अच्छा ठीक बा, फोन काट रे, फोन काट, जा तो खेत देखे आई, जल्दी कर, खेत जोतावे जा, फटाफट काट। ठीक है बाऊ, ठीक हो। ठीक है। बहुत जल्दी तोसे मिलब बाऊ। हाँ, हाँ, जल्दी कर, जल्दी। Face to face. हाँ, चल ठीक बा। हाँ, करब भेंट। चल ठीक बा, ठीक बा, फोन काट, दिमाग मत चाट। ए बाऊ। भैया, खेतवा देखे जाला, कैसन बा, काटे लायक भवा? त तो खेतवा चक्कर पड़ी है, हमार टेंशन है, दुनिया भरे बा, खेतवा देखे गए रहे, वहाँ ससुर गहन पता नहीं कहाँ 6 महीना से रुपया ना भेजन, वहाँ कर्जा मांगे वाले चला आवत हैं, कर्जा मांगत हैं। जेकर चाही बा, मंगबे करी। हाँ, मंगबे करी, कर्जा ऋण कहीं भेजे तो वहाँ पता नहीं कहाँ पर हमसे वो मिला रहा, जौन भेजे रहा, ओकर जौन बिजवा लगवाए रहा, वो कहा दिल्ली में घूमत बा उ। हाँ। आ ओकर लिए के फोन करे, कहत बा, "नहीं, हम नहीं है, अमेरिका आई।" बतावा। अब आज तक हमें 1 रुपया ना दिहस। यही बकरिया के ले जाके हरियर बांध देवा कर, मुँहा के लेके हिरकी, हिरकी रहत है। भाई, पा लागी। अच्छा, अच्छा भैया। बाबू, गोर खींचत ही। हैं? गोड़ खींचत है? मतलब गोड़ रखत ही तोहार। तो सारे गोड़ कैसे खींचत है? हैं? गोड़ खींचत है? हैं? अरे बहुत गोड़ खींचत है? मरते रहा था मैं। कहाँ रहा? देखिए, ये का है? कौन है? अथुआ हवाई अड्डा प उतरा है? हैं? उ वाला हवाई अड्डा पे, बाबतपुर, बाबतपुर। बाबतपुर? बाबतपुर बनारस में। हाँ, बाबतपुर। हाँ, अच्छा, उतर के आवत है। कहा था, देखिए, का था, उतर के आवत है, कुछ ला हुआ है, पैसा वैसा का रुपया भेजे? ए बाबू। हाँ? पहली बात तो है, कुल बात तुम बताए रहे, देखा। हाँ, कुल बात तू बताए दे रहे। बता रहे ना? हाँ, हाँ, हाँ। जौने कंपनी में लगवाए रहे, हाँ। ऊ कंपनी सक्सेस ना हो पाए। सरवा ऐसे जगह लगवाए थे, जौने आदमी के सर पे बरवे ना हो। अब हम केकर बार काटब आपन? बार ना रहा मैं। का होत रहा? का करी तब? एक और लगा रहा ड्यूटी पे। अच्छा। जौन की लड़की सेट करे वाला रहा। तब ससुर लड़की सेट करत है, जाए के वहाँ अमेरिका में बैठ के अथुआ करे है, आज तू दिल्ली घूमत है, आ? मारी ना है पूरा ससुर हमार, चौपट कहीं ना है, कुल पूरा पैसा कौड़ी कुल डाल होइए। तू राजू जब मिला था तब तो मैं मरते रहा था। तब सही बताओ, तब वो काहे ते भाग गया है? बाबू सही से बताए, हाँ, हाँ, सही से बता, बुरा ना माना, सही से बता। लेकिन महाराज मारा तो है आज ही कि कहियो गोजी आतो है। काग मरबा बाबू, बुरा मत माना, बता। और हम जो नहीं गाँव टेर के चलत है, मार दे बाहर टेर के चले लगो, कुकुरन नहीं हो जाबे। ऐसे ही जब का? ऐसे? देख ले, देख ले, एकदम जोकर बा, एकदम जोकर बा, ई साला ने। तो बैठ, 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 बैठी। तो बताओ जल्दी कर, वो कैसे तो आए, और ए बाबू, उतना दूर से हम आवत ही, उतना दूर से हम आवत ही, हाँ। तो पानी नहीं मंगइबा राजू? पानी? और का? तो पानी मंगाई पियाई। और का? तो हाँ, घर में रहन दे, पानी तो बहुत दूर बा। काहे ना रहे देबा बाबू? हाँ? तो ये बताओ पहले तो वो भाग गया तो कहा था अमेरिका आई, और वो एजेंटवा हमसे मिला, कहा नहीं, कहा लड़का दिल्ली में घूमत बा। और नहीं फंसाए ना, एजेंटवा में ले जाके फंसा देन भाई। फंसाए देन तो कम से कम 3 साल रहा होते, पैसे वैसे कुछ कर्जवा रिनिया देवाई होत। अरे तो मर्दवा जब वहाँ केहू बरवा ना केकर बार काटा। अरे दूसर कौनो काम पकड़ लेते, वही आज दिल्ली में वहाँ ठेला चलावत है, हाँ? उ सही काम हो? तो हमें पता ना, वहाँ के कानून बहुत सख्त बा। कहाँ? वहीं के, अमेरिका के। हाँ। सरिया घर पे डाल देते सीधा। सरीवा? और का? अरे तो है ससुर, तबे हम समझा बुझा भेजे रहे। जान उन बचा कैसे कैसे भाग के आए हैं, दिल्ली में रहे हैं। हाँ। और पहली बात तो ये, हमें मेहरारू बहुत याद आवत रहे। केकरे मेहरारू के? अपने मेहरारू के, दूसरे मेहरारू के ना है। तोर मेहरारू हवा और हम कर्जा लेवे, उ रोई गाय के जोन है, चली गई नहीं रे। अब उ आई, आई ना, बाद में दूसरे चली जाए, दूसरे के साथ हमार बियाह करा। तो लड़का सही ना बे? दूसरे के? हाँ, दूसरे के चली गई। तो पता चल के करू बियाह, दूसर बियाह हम करब, पता चली। इतना रुपया दे, कमा के तो लो। कौन मामी हमरे ही पर ही है, ये पैसे नहीं है। तोरे पर ही है? और का? जबरी रखबे? जबरी रखब, शादी में वैसे थोड़ी ना। अरे बुढ़िया, देखिए, जल बताइए कुछ के, जल्दी, जल्दी, कहीं चढ़ा है ज्यादा। माई के अच्छा, कौनो दोष ना बा। का करी भैया, का करी, अपने मन के करत बस का करी। माई के कौनो दोष ना बा। ना। कुल दोष तोहार बा। हाँ, कुल दोष हमार है। हमार अक्के दोष हो। कौन दोष हो तोहार? तोहार पैदा कई पछतात है। ए बाबू, तू जब मरबा ना, पूरा आँख सब हमें ले फैल के रहब। के? हम ही। तब ये तो सोचत है, कहिया बाबू मर जाए, कहिया लेके रही। तबे तू जाता है दिल्ली, दिल्ली भाग गया। बाबू कहे अमेरिका चले जा, अमेरिका चले जाते है। अब यहाँ चला जाए सऊदिया। सब मिला जुला के के बात बाबू, तो हम लोग के याद हमें तनको ना होत रही। हमें हमरे मेहरारू बहुत याद आत रही। तबे भाग के आए हैं, फ्लाइट छोड़ छाड़ के आए, कूद गए रहे फ्लाइट पर से हम। कूद गए रहे? और का? उड़त उड़त आए। हाँ, तुम बहुत हल्ला कर। अरे राजू, हेड का ये आई गया भाई, कल यहाँ बतिया आज आई गया। देखा हुआ है? ये तो लड़कियों है। हाँ राजू, बिना भेज दे ले आवत नहीं, भाग के पता कहाँ से दिल्ली में रेड़ी फेड़ी चलावत रहा। एकर कारनामा बहुत गजब रहा। का रहा? कारनामा करत रहे हम। एके मेहरारू केतनी याद आवत रही ने। तू वही जौन गलत काम कइ दे रहा। अरे, बहुत बड़ा कांड कइ के आए रहे, पता हो कुछ? कांड कइ का है? इन्हें हम बचाए दे, दिल्ली में चला आए रहे। हाँ। हाँ, न तो वहीं चला गए होते हैं, वहीं से। तब ये कुल करबे ते, मतलब ये ज्यादा लफड़ा होई, वही ज्यादा लफड़ा होई। लगवा रहे, इतना बढ़िया काम में भेजे रहे। चुप रहा राजू, कौने बढ़िया काम भेजे रहा? भाई साला ऐसे जगह काम लगवा, जौने को आदमी के बड़े बरवे ना हो मुड़े पे। तब बनाए, बिना बनाए जौन हो के आराम से रहा। तो वही रहा होते, बार बार बनाए ना होत, पैसे तो कैसे मिला कर? महीना के 15 फ्री दे तू। हम फ्री के ना खाए सकी, तब मेहनत के खाई थे, तब हम भाग के आए, दिल्ली में रिक्शा चलाए कमाए हैं। दो चार पैसा। देखा, फ्री में के ना समझ में आवत रहा, मेहनत के गाड़ घिस के जवन हो कि पैसा कमात रहा। आप कहाँ जाबे, कौनी जगह? हर जगह मेहररुआ के याद आई। घिसाई गए। हाँ, और घिसाई जाई। आप कौनी जगह जाबे, बता। या तो सब मिला जुला के एक बात, हम अपने मेहरारू साथे ले जाब, ये न रखब। साथे ले जाबे? रखबे न करब ये, हाँ। काहे भैया? अरे, ओकर बहुत याद आवत हमें, इन्हन लोग के का हो? नाही तब कौनो औरो बात, तू ये काहे के ना रखबे? अरे, तो हम जहाँ रहब, वहीं लेके रहब ना। तू कहाँ जाबे करबा, जब भाग गया सब विदेश से? नाही बाबू, अब हम चाइना जाबे। चाइना जाबे? चाइना जाबे। कैसे जाबे चाइना? फ्लाइट से। फ्लाइट जाबे? हाँ। हाँ, पैसा वैसा अपन अथिया कइ लिया, इकट्ठा कइ लिया, जाके दिन के लाया, तो ओकरे बाद फ्लाइट चले गया। बाबू, ए, तू अपन किडनिया बेच देता काहे? के? तू। अके किडनिया के बिचार की तोरे चक्कर में। अके के बची बा, वो बेच के मर गई है भाई। ए, बुढ़िया, कहे तो दूसरे बैंक जाते ढंग मारे हो तो ढंग जाए गए तू। ये तो यही परेशान करे, कहे पैसा रखे ले लगाई। अरे मेरी माई दुर्बा हरी, अरे राम रे राम। काट दे भाई, माइक अगर छुई तो। काट दे बे। हाँ? घूर दे भैया यहाँ में, कायदे से बैठा जब आवा वहाँ घूर के तो, इज्जत से रहे घरे में। ये बाबू हमेशा मरते रहते हैं, माई। दोबारा के भेजा जी, नौ तार कुल पैसा जौन खेती बाड़ी के बेचवाए ना, पैसा दे तोहार। चाइना मेहरारू लेके आए बैठे और अगर ना भेजिए तो। अच्छा। हाँ। तैं? हाँ, हम। तोरे एको मेहरारू न रही। हमार शराब देत है। हम शराब देत है, तोरे एको मेहरारू न रही। ए बाबू, रुका। चल, रोक मत। रुका, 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 शराब देत है ना? लावा, हमने दोनों मिले पैक बना के पियल जाई शराब। बैठा। शराब देत है? हैं? शराब देत है, शराब देत है? शराब देते हैं? हाँ, शराब, शराब। शराब। हाँ, शराब। शराब, शराब। शराब? हाँ। शराब देते तो बैठा, साथे हमने पैक बना पियल जाई ना। शराब देत है? शराब देत है सारे? बैठा। ए, खाना वाना मत दी। ए बाबू, रुका, रुका। हट। ए बाबू।